कुल नाश होइ जात बे बाबू, कुल नाश होइ जात बे, कुछ समझ में हमरे आवत ना बा। एकदम से जान लगी। समझ में ना आवत बे। कुछ ना समझ में आवत बे। हाँ भैया। और हो विनोद बाबू, ठीक है? ठीक तो बटबे की, हाँ, ठीक हो ना बे बाबू, काव करी? का होइ गए? अरे भैया, अब कुछ समझ में ना आवत, इतना धंधा पानी कइ डराइत है। हाँ। अब तुम प्रॉफिट ना है। देखा भैया, भुंडी बोए रहे हैं। हाँ। पता ना के दवाई बताए दिहे, हाँ। राउंड अप मार दिहे, इहो सार झुराई है। हाँ। हाँ, अब कुछ समझ में ना आवे तो कौनो बिजनेस उजनेस बतौते तो कुछ आगे गाड़ी बढ़े। अरे राजू, बिजनेस नंबर वन का है। बतावा भैया। अब की कम से कम 4-5 लाख पेलो मैं। हाँ। कथुआ में? अरे बरसात चलते बा। हाँ। हाँ? हाँ। ओकरे बाद ठंडी है। हाँ। और ठंडी के बाद हाँ। वही ठंडिया में सारे जितना पैसा धरे हो, बर्फ का सिल्ली खरीद खरीद धइ लो सारे। हाँ। भुसौला उसौला। हाँ। और जैसे गर्मियाँ आवे, हैं, सिल्ली सिल्ली निकाल के सारे बेच ले। मार रुपया, मार रुपया, मार रुपया, एकदम खाँच देई हो। हाँ। मैं तो उहे करत हूँ, देखत है, फिर 4 महीना टहरत हूँ। अच्छा। अच्छा, हम चलत है, नहीं तो मोरा तो सार कोनो अच्छा, अच्छा, तब बुलाओ अपने लड़कवा के, समझ हाँ, समझ ला राजू, जितना पैसा धरे बा, कुल हम लगा दे। ठीक बा। मुकेश! हाँ, आ गए। यहाँ बाबू तो। का हो बाबू? अरे भैया, का बुलाया है? बैठ। हाँ, बतावा। एक जनी बिजनेस बताए गए है। बिजनेस? हाँ। हाँ, का करे बहुत रुपया हो हमार। अरे, कितना रुपया बा? अरे, कह लेबा 3-4 लाख रुपया मिल जाए। 3-4 लाख रुपया? और का? हाँ, का बा करते हैं? अरे, ई बरसात चलत बा। हाँ? ठंडी आवे वाली है। हाँ? बर्फ मंगा ले, सिल्ली सारे ट्रक के ट्रक गजवा ला घरे। सिल्ली? हाँ। कौन पागल रहा? अरे यार, पहले बतिया मोर सुनबे। तब कहता काहे नहीं? मंगवा ला ओका। हैं? ओकरे बाद जब सीजन आ जाए बेचे वाला, सारे के बेचा, लाखों लाख रुपया आई। लाखों लाख? एकदम से। अरे कौने बेवकूफ के आगे तू पड़ गया तू? अरे भैया, बताए ना फलाने। अरे बतावा, बर्फवा खरीद लेबा। हाँ। बर्फवा गली नहीं? गली? हैं? तब उ कैसे बताए गए राजू, उल्टा सीधा मैं चौपट करे लाग गए। ओ माधवा, एकदम कौन बुच्चा आदमी मिल गया तू? अच्छा रुका, अबहिन मिले थे उनसे। के रहा तो राय दे वाला ही? अरे मिले थे अब उनसे, हाँ? अब हम मिले थे, मिले थे, मिले थे, घबरा ना। बेवकूफे है का? चल तो बताई थे अब उनसे, हम ना के रहा? मतलब किया राम सुबह कौना रहन का? अरे वो नहीं तो रहन है यार। का हो राम सुबह भैया? हाँ, ये तनी पूछते इनसे। हमारे बाबू तो का, कौन बिजनेस बताया? बर्फ का बताए रहा बाबू, हमें चौपट करे लाग है का? हाँ? का भाई? अरे वो बर्फवा जौन बताया, वो गली आई कि का बोलत है रही? अब बोल। बस बताया है। हैं? बात, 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 जान।